तू हमका पसंद नाहीं हो, हम तोसे शादी न करब। हमका ए पसंद बाटे, हम इनसे शादी करवइया ही। हमसे शादी न करबा? हाँ, अब अपने चला हूँ घरे, माई के हमरे बाबू के समझाइ दे। का हमार घोड़ा के सवार तू जुल्फी संवारे बैठा है? तैयार होते मऊ चल भाई। जा देख मुंडो का करत बा। लगाए कुर्सी जुल्फी संवारे बैठी यहाँ। एक ठी हमार बेटवा मुंडहा है, कोनो मतलब के ना है एकर। एकर हम जान ला 52 जगह हम रिश्ता देख चुका ही, कौनो मतलब ना है। हम तो परेशान होइ गए। कसम के पतोह होते ना, एक गिलास हमको पानी देते, ये ससुरवा एकदम बाबू, आइ गए। आइ गया? हाँ। ई कौन हुलिया बनाया तू? अरे फैशन है फैशन। और जौन देखुआर रही ने, हमका देखी तुरंत पसंद कइ लेही। तोहका देखी पसंद ना कइले, तोहका मरिहे जूता से। अरे तो का हम पागल दिखाता है क्या? न मूड़े में बार है, लगाया है चश्मा खोलाए वाला, तोहका पसंद कइले ही। अरे बार गर्मी रे छिलवाइ दे। ए, धर एका जल्दी धर, धर। बोला, बोला, जल्दी बोला, काम का हुआ है? एक काम करा, जल्दी से चला, हमका ना लगता तोहर बियाह होए कि ना होए, हमरे समझे में ना आवत बाटे। तोरे समझ में ना आवत बा? ना आवत हमरे। देखा, जेकर लड़की के किस्मत सही होए ना, हाँ। उ हमरे भाग में रहे तो हमसे बियाह करे, हाँ। और जेकर किस्मत बेकार रहे, उ हमसे बियाह ना करे। उ तो चला हूँ देखत ही। हाँ, हम जान ला राजा, ये राजा, जेकर बियाह होए, ओकर किस्मत जो है ना, संवर जाए। राजा ना, आने वाले टाइम तू भिखारी बन जाबा। चला देखे तो काम होए। चला। आवा। चला, चला, चला। बाप चलावा, बेटवा बैठे, साँड़े सोई गया है। बाबू, है तू उतरा, हम चलाब, तू बैठे। अब भाई गिराई देबा ना, तो भाई हो जाता बड़की दखवारी। चलावे न देबा? नाही, बैठा। अरे, तो हमका सिखायो तो हम चलाए, तू मजा मारता है, लेकिन सिखौबे नहीं किए कबहूँ। कबहूँ आया चलावे गड़िया? जब गाड़ी छुई ना, चाबी निकाल, ऐसे का कहत, हाँ, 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 गिरा देबे, गिरा देबे। ससुर कमाए खाइए ना, पेट्रोल डाले खबे ना, गाड़ी चलावे आए हैं, बैठा। चला ठीक, बैठे तो ही। तोरे लिए साइकिल सही बात है। बैठ रे। आगे चला। बैठ। बैठ। चला। का हमर खोपड़ी बैठबे का? चला, चला। चला बाबू, जल्दी चला। आ सही से रहत जाए, हुआँ चलते हैं। जल्दी चला ना, मिठाई उठाई चुक जाए। मिठाई चुक जाए। अरे देखा। का भा बाबू? तोहन पेशाब साफ तो नहीं लागा है? अरे राजू, चलता कब उधन करता फालतू। अरे हम कहीं लाग होए। बस चला, हमका इंतजार ना, तो हम लड़की तुरंत देखब। हाँ, हाँ, चल बैठ रे। बैठ। जहाँ रहे सर, तहाँ जुल्फिए समात रहे। लेट ना कर बाबू, तुरंत चला। तुरंत चल रहे, चल बेटवा। ए ना दिगाड़ू। का हुआ है? तनी ढंग से बैठा, साँड़ से होई गयो बाटा, जवन हाथ टंगरा फैला के बैठा है, जहाँ नहीं तहाँ। हाँ, ठीक बा। ठीक बाटे, भूत बहा हैं। जब देखा था, मैं देख गुस्सात रही हैं। ओइसे तोहार कमोई रहत है। आ सुने, हाँ। आवत हा मेहमान, बिट्टी के देखई। हाँ। नौटंकी हमका रच्चो न चाहे, अउतई भरे में ना पानी उनी तुरंत तैयार होइ जाए के चाही। ठीक भैया, गिलास हुआ पानी या हाँ, कहे के ना पड़े, तुरंतई पलटई लागा। ठीक बा। और एक बात इहउ बाटई, हाँ। अगर बिट्टी के देखई आवत बा लड़किया, अगर पास होइ जाए, यही लागे ओकर सगाई कराई देबई, हाँ। और नवंबर दिसंबर ले बियाह कराई देबई। माई, बिट्टी छोड़, तू पहिले हमार कराई दे, तू ठीक रहा। करे तोरे रच्चो लाज शरम नाई लागत है, सियान बिटिया, जवान बिटिया घरे बैठा रहे, तोर पहिले बियाह कर जाई। ओकरे बाद माँ बियाह कराई दूँ। एक खूंचा मारब ना, गाल लाल होइ जाए अब। हमार बुढ़वा के बियाह करबू का तू? हे भगवान हो, कहाँ कहाँ दलिद्दर बैठा रहा, हमरे कोखी से पैदा होइबे देखे। वैसे तोहार काम ही बे। अच्छा, चुप। बैठ, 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 बैठ। पाए लागी बाबू। खुश रहा बेटवा, खुश रहा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते समधिन। और बतावा, अच्छे से पहुँच गया है? एकदम, एकदम सही, अच्छे से पहुँच गया है। बाबू। कैसन? हाँ। ए समधी। हाँ, हाँ। कैसन पैदल ही आवत हा? अरे, एका जिन पूछा समधिन, तोहरे घर के समनवा जोन गढ़ई भई है, गड़िया हुए को खड़की काहे है? अच्छा, बरसतवा से ना कुल पानी बूड़ा बाटे। उहई तो। हम सोचे पैदल ही तू आया है। ला। का बताई, अब कैसे आई? पानी पी ले जा। बाबू, ई बतावा, हाँ। अब मान ला शादी सेट हो जाए, हाँ। तो इनके दुआरे जो ना गढ़ा पर पानी बूड़ा बा, हाँ। तो डीजे कैसे आए? डीजे, हम डीजे पे ना नागिन डांस करवाएंगे रहे। अरे ससुर, तू डीजे पे उबे, तू दूल्हा बन के बैठे रह रथे पे, नाचत ई। आउ का? अरे, तो बिचो बिचो हम नाच लेबे ना उतर के। अरे, बियाहवा नवंबर में होई, ठीक बा, नवंबर में बारिश ना होत है। हाँ भैया, सही बात है। सही कहा। हाँ। बाबू जानते हैं? हाँ। लड़की मस्त बा, जानता है, एक नंबर लागत, बहुत गोर लागत बा। पसंद बा? हाँ। ठीक बा। ए भैया, पानी उनी पी लेत जा। पानी पी, ई का देखत है ते? पानी पी रे, पानी पी बाबू, पानी पी ले। पानी पी हाँ, जा। पानी पियत है। पानी पिए। ए बिट्टी। हाँ मम्मी। जा तो बिट्टी के लिए आवा। ठीक है। हाँ। बाबू जानता है? हाँ। हम लजात हैं, हम पानी नहीं पी के, तू से पी ले। केस लजाता है भैया? ससुरारी आई है ने। अरे पीता है, अबे कौन ससुरारी आई है? नहीं, हम ना पिए। तब लड़किए खत हो पीबे का? नहीं, हम ना पिए, बाबू पी लेन, भैया हमार पी ले, सो बहुत बा। अच्छा, लड़किया तो ठीक ठाक लागत देखे न रे। लड़कियो ठीक। अरे हटते। हाँ। बैठो दीदी। ले पी। आराम से। बाबू जानते हैं, हाँ। लड़की हमका पास बा, शादी जानते हैं, फिक्स के तुरंत हाँ कह जानते हैं, बिल्कुल सोचा ना कुछ, तुरंत हाँ कह दे। एक नंबर लागत है लड़की। ए भैया, ए। तू लड़की कहाँ देखत है? अरे उ ना हो, ई लड़की आटे। तो तब वो के है? ओकर छोट बहिन आटे। ए है ने? हाँ। ये तो बाबू राजू शादीशुदा लागत है ने। त का जानत हा तू? एकदम ओकर बियाह भा रहन है। अरे तो हम शादीशुदा से बियाह करब राजू, छुट्टी छाटा वाले से? अरे राजू, तोहार किस्मत ही ना सही बा त का करी, 50 जगह तोहार हम देखवारी कराए ही। अरे तो ये रही बाप जौन है। हाँ? तो मार देख लिया है। हमार लड़की भले दूसर है ना, लेकिन एकदम देखा मेंटेन बा बाजा ओजा। अब बहुत संस्कारी बा हमार बिटिया। अरे ठीक है, मेंटेन बा बाजा ओजा, ठीक है। अगर इतने संस्कारी होतिन ना तो छुटतिन ना ये। ए, पूछ ले हमरे बिटियवा से कौन कमी रहा, ई छोड़ का इहे को छोड़ेन है। जानती है समधी, लड़किया हमारे बे नादान बाटे। राजू, कहो लड़किया नादान बाटे? चुप ससुर के। तू चुप रहा, ठीक बा? लड़की छूट गई, ठीक बा? छुट्टी छाटा से हम शादी करब। अरे तो का तोका भाई कुंवार लड़की मिले? अरे तो हम कुंवारे, तो हमका कुंवारो लड़की चाहबो करी। अब है तोका देवाब कुंवार लड़की, तब तोहार ससुर बियाहो ना होत बाटे। चला ठीक बा, बात करा, करा, करा। बिट्टी देखा तोका पसंद है कि ना ये? ठीक तो है, लेकिन ई काव पहिने है नए डिजाइन के ब्लाउज? ब्लाउज ना, बनियान है, बनियान। का जनी, वैसे ठीक है बाबू। हाँ। ठीक है? हाँ, ठीक। अरे जानत नाई है बिटिया, ये जौन बनियान पहने है ना, 25,000 की ही बनियान खरीद लाई आई है। तोका से का पता, हमार जौन है ना, ये फैशन ना विदेश के फैशन है। विदेश में ना बड़े बड़े लोग जौन है ना, ऐसे ही पहने थे ना। एक बात तोसे पूछी? हाँ, पूछा। ये बतावा कि तोरे मुड़वा के बरवा कैसे झर गया? झरा ना, छोलवाए बाटी, ठीक बा? गर्मी में ना बार ना छोलवा देइत हम। अच्छा, हम कहे लगत झर गया। और तोसे का हम एक बात पूछी? हाँ, पूछा। तोरे मुँह में काहे फोटकी फोटका निकला बा? अरे, उ ना गर्मी है ना, एकरे वजह से। चुसबा का? बाबू, बात करा यार तू। ए समधिन, रच के समझावा, नाहीं तो हमार बेटा होना बहुत हरामी है। तू अपने बेटो के समझाइ ले, छिनरम है, लखत है हमका। अरे! नहीं। अब है ससुर देब एकरा पर तोका हम। हम का करत बात है? रुक जा, रुक जा, पहले बात सुन। हमार सदिये होए दे, ओकरे बाद में तोरो करा देबो ओसी। ठीक बा। ए, हमारे बहन का दहिजरू के नाती ना चुनके उचर जाए। समझे, समझाए ले, झगड़ा ना करें। तू बैठी रह जा तू। देखत हा, लाइन मारता हा। तो का उनका तू देखत हो, तू शांति से अपन नीचे देखा। अरे बाप रे। तू यार एकदम पागल है का? उ कहाँ 30 साल के, तू कहाँ 15 साल के। चलो ठीक। उम्र के लिहाज करा। हमका बुढ़िया समझता है का तू? अम्मी देखत क्या? समधिन, अब बतावा तू। बात करा, बात करा, जौन होई भैया। अरे अब देखा, रुक जा। अब देखा कौन बोला, हम फाइनल बात करते ही, हम ई जाने चाहत ही, इनकर शादी तू कहे रहू एक बार, हाँ। इनकर शादी हो गई रही, हाँ। खूब अच्छे से धूमधाम से कहे होबू, हाँ, हाँ। बढ़िया से ने? हाँ। तो ये का करे हुआं से छुट्टी नहीं का बतावा हमें। उ दरअसल ई है ना, हाँ। हम अपने देवरे के अपने कमरा में लइके चपक के सोइ गए रहे, चुम्मा लेत रही। तबही हमार मनसेधू पहुँच गएन और हुआं पहुँचे के बाद में मारेन पीटेन, उहे जनता यहाँ का होत है, उहे डिवोर्स, तलाक, वो अपने घरे में अपने घरे। बाबू, हम बिल्कुल शादी नहीं करब यार, हम बिल्कुल नहीं करब यार। पहले बैठ तो, पहले बैठ, पहले बैठ। देखा, हम देखा, मान ले, अगर इनकर शादी न टूट गई बे, छूट गई है न, हम तबो तैयार होइ गए। लेकिन अब इनकर चक्कर रहा देवरे से, अब पता न कहाँ कहाँ इनकर चक्कर रहा, हम चक्कर वाली लड़की से शादी करब? अरे ससुर, जानत ना आई है, उ लड़किया सोना है, सोना। तोके पता ही ना है ओकरे बारे में। और जाना ही चाहबा, हमार ना बहुत बड़ा बिजनेस बा, और जौन हमार बिजनेस है ना, बहुत ही बड़ा है। नाम सुन लेबा ना, तोहरे पैरे तरे जमीन खसक जाए। हमरे हियाँ जो नौकर रखे ही ना, कुल चार चक्का फार्चूनर, कौनो स्कॉर्पियो, सब चलत ही अपने अपने गाड़ी से। हम गिफ्ट करे आई, इतना ही ना, और बताई देब ना तो तोहार चश्मा उतर के नीचे गिर जाए। देख ले, हाँ? बाबू, एक बात कही? हाँ। ई लड़किया, एकर परिवारवा ना बहुत अमीर लागत हन। बहुत बड़ा, हाँ। हमार तोहार सट पट न पाए, और चली भाग चली। अरे ससुर रुका, अगर सेट होइ जाए ना, हमरे तोहरा फायदा बाटे। कहत बाटी, इतना बड़ा बड़ा फेंकत हुआई ने, अब हम बियहो उन्होंने कहीं भाग का अब कानो मर मनाती हैं धन। भैया, हाँ। हमार सोने वाली सैंडल जौन धोई के छते पे डाले रहे, ओका लेहे आवा नीचे। अब आए जाबे, अब बहुत ज्यादा घाम। देख लिया ससुर। अब बाबू जानते हैं, हमार तोहार बिल्कुल ही ना रिश्ता होइ पाए, जानते हैं, इन्हन बहुत अमीर हैं, हम तू ना इन्हन के गोड़े धोवनो न होई। आओ चली। अरे बेटवा रुका, हम तोहार गोड़ दबाते हैं, तो हाथ जोड़ते तेरे आगे। ससुर अगर रिश्तवा सेट होइ जाए ना, हमहू तू आराम राजा महाराजा बन जाबे। जनबा है ये ने, हाँ, बड़ा बड़ा ना फेंक, रच्ची कमाई बोल पगली री। छोटकी, हमार ना जौन जाली वाला सोने के कपड़ा है ना, उहो धोई डाले रहे, डारा पे उठाई लिया। जानते हैं बाबू, दीदी। एक काम करा, जानते हैं? हाँ। ऐसे चला, नाहीं तो भाई भैया ना अगर अपने घरे आए ना, तो यहू डिमांड करे एक से एक, हमरे तोहरे कुछ बा ना, खेत ओत बेचे के पड़े। पहले हमार बात सुन, थोड़ी देर से ना सबके बहकाए रहो कि चलत कि ना का 2 किलो सोना चांदी से विदाई दे दे ससुर। बतिये समझबा तो, यार पगलेट है। हाँ। अब घर जब आई जाई, भियान के हमका हेलीकॉप्टर चाही, हम जहाज से हुआँ जाब, तो कहाँ से लगबा? खेत बेचबा, अपन किडनी बेचबा? कहो बेटवा। हाँ बाबू। बेटवा बतावा, कौन कंपनी चप्पल बहुत मजबूत होता? बाबू जानते हो, घर में कुल चप्पल गांजब, का करबा चप्पल? अरे बतौत्या राजू, कौन कंपनी अच्छी होता? बाटक बढ़िया होत है। चला ठीक है, तो कहूँ बाटक कंपनी चप्पल से ना तो कहूँ पिटान पीटा बाज घरे, तू का जानबे? ए बाबू। का? हमार प्लास्टिक चड्ढी कब खरीदबा? चल ससुर, नहीं का प्लास्टिक चड्ढी पहनी आई है। हे समधी। का बा? तू सब यही लड़ाई आई है कि हमरे बिटिया के रिश्ता तय करई आई है? समधिन तोहका का बताई, हमरे दुइ बेटवा ना आए। ए सारन जान ला, हमरे लिए, हमरे किस्मत में जान ला पनौती यहाँ। अरे जवन कुछ हो वही घरे अपने समझाया। हाँ। लेकिन ये जवन बातचीत करे आई हो, ओका कइले अपने लड़के से पूछा, अगर हमार बिटिया पसंद होई तो लइ जाई, अकेले में बातचीत कइ लेई। ए, पहले सही बैठ। हम ऐसे बैठबे करी थे। अरे सही में बैठे रहा। 1 घंटा से बैठा लायक, ना दाना, ना पानी, ना खाना, हमार ना गोड़ पिराए लाग। हम ऐसे बैठे बाबू। अरे सही बात है। हे भैया, अगर तोहका हमार बिटिया पसंद होई ने, तो लइ जा, अकेले में बातचीत कइ ले। देखा, तोहार बिटिया पसंद ना पसंद हमसे कौनो मतलब ना ने। हाँ। अब बाबू जानते हैं। का? अपन तू बात करा। का हम बात करी? भाई देखा, हम जौन का ओका मानबा है हमार बात, तो ऐसे बढ़िया अपन तू बात कइ ले। समधिन बतावा। हाँ। लड़की को पूछ अपने, लड़की पसंद है कि ना है? अरे भैया, तोहार लड़किया बताऊ तो इन्हें बात, हमार सुना, बिटिया का सुना, बताओ। सुना, गाँव वाले, जौन मुंडहवा बैठा बा, हुमई पसंद बा। अब ले। और कुछ हाँ, चाहे? ठीक बा। हे मुंडहिया। हाँ बाबू। पसंद बा कि ना तोका बाबू? तोका 20 दाएं हम बताए ना, हमार बात तू मनबा? अब हम कह देब हमका ना पसंद बा, तब वो अपने जिद करबा। तो ऐसी बढ़िया ना पसंद और पसंद जिन पूछा, हाँ। अपन करा। लड़की, हे राजू, काहे में लड़की परेशान करता है यार? बैठ, इधर आके, इधर आके बैठ। ले, एक ससुर कंघी जुल्फी से हमारे यहाँ। जवन बात होई, ओका क्लियर करा। तू का कहत हऊ? हम कहत हई, अगर हमार लड़की तोहे पसंद होई, तो लइ जा अकेले में बातचीत कइ ले। देख, हम अकेले में बात ना करब। तब? हम दुकेले में बात करब। हम अकेले में सुने हई, दुकेले के मतलब का होत है? देखा, हम रहब, हाँ। और ए रही, और ओ रही, ठीक बा? अच्छा, ठीक बा, लिया जे बात कइ ले। चला। लेकिन उनका बीच में कबाब में हड्डी बने के कौन जरूरत बा? अरे, तबे हमार तोहार बियाह थोड़ी भा बा। ठीक बा। हाँ, जे बिट्टी जे। कबाब में हड्डी बने, का तू ना बिरयानी में हड्डी? चला, अपन काम करे, हैं? अब रास्ता लइके चला जा। आवा ने, ऐसे कट मारा। यहाँ देख। चला जीजू। आवा। हाँ, चला। आवा। जानती है समधिन? हाँ। बेटो हमार बहुत ठीक है। अरे, उ तो जितना ठीक बाटे न, हम देखत हई, हम सोचत हई कैसे हमरे बिटिया के शादी हो जात एक दाईं ने, हम जान ला गंगा नहाई लिही। अरे जान ला, हमार बेटवा जान इतना पढ़े, इतना पढ़े, इतना पढ़े बा ना, तोरे पूरे भारत में केहू ना पढ़े होए। ई के हवई? अरे हमार छोटकवा लड़िकवा याद है। एकर है बरवा अरवा रच के बनवाई दे, झोटा रखे हैं। बिगाड़ दिउ लगते। ए, तोर माई समान या ससुर पर बोलबे चटक के ना, भाई मारबे रपट। चटे चटे करती यहाँ आई यहाँ। समधिन से कुछ लेन देन, कुछ बात होए? अरे, अब चुप मार के बैठे रहा, पहले लड़की लड़किया का आवे दे, एकरे बाद कुल बातचीत होई। अबे हमरे बेटो के बारे में कुछ पूछबे नहीं भाऊ, तू का करत हो? जवन करत होए, कुल ठीके करत होए। हमार बिटिया पास कर ले, जान ला कुल ठीक बा। चलो, आवा ठीक। बाबू, बढ़िया हवा यार, मन का सोई जाई यार बाबू। अरे हे, हे लक्सर, चल बैठ। आवा, जावा। चला। बैठे। हाँ, ही बैठ जा। तोरो कोरवा बैठ जाई का? सही से बैठा, ठीक बा? हाँ, अब पूछा काहे बार हियाँ लिया के आया हाँ? हम जाने चाहते तू कई साल का हू? हम? हाँ। 45। 45 साल का हू तू? हाँ, और तू? हम 20 साल का ही, तू 45 साल के, आधा उम्र से ज्यादा का अंतर बा। हम तो ओहि हिसाब से तोहार लड़किया भए। तो ठीक बा, तू सोया, हम तोके खेलाऊ बेडे पे। अच्छा, ई बतावा। हाँ। तोहार सदिये का होत है, जब भय रही तो हुआ, तो अपने तो देवरों के लगा सिर्फ लेटते रहे, और कुछ होत रहा? अरे नदीगाड़ू, वो हमरे लगे लेटत नाहीं रहन। हाँ। हम ओका जबरदस्ती खींच खींच के लियाई और अपने लगे लेटाई, ठीक बा? और इतना ही नाहीं, हमार तो देवरे सेटिंग चक्कर रहन रहबे करा, और नैहर में बहुत सुंदर के यार पटाए रहे। कहो। हाँ जीजा। हाँ, अब बहुत दिन से हमार उनकर इलू इलू चला, तब से हमार बियाह शादी होइ गया। फिर हुआँ गए, हुआँ देवरे से इलू इलू चलाए, फिर हुआँ शादी टूट गई, फिर नैहरे में आइ गए, अब तोसे इलू इलू होए। देखा, हम बताई बात सफा, तू हमका पसंद नाहीं हो, हम तोसे शादी न करब। हमका ए पसंद बाटी न, हम इनसे शादी करवइये ही। हमसे शादी न करबा? हाँ, अब अपने चला हूँ घरे, माई के हमरे बाबू के समझाइ दे, कह दे बाबू, कहते हम इनसे शादी न करब, अपने माई से कह दे। अब ना तू देखा, हम चलत ही अपन ब्लाउज सिलाउज फाड़ फूर लेब और चली जाब जेल में, कह देब, "साहब, साहब, अरे देखे हमार इज्जत लूट लेन, कहा था बियाह ना करब।" हम जात ही तुरंत ही। अरे बैठे बैठे, इतना फंसाबू तब तो हम कहूँ के ना रहब, हम कइ लेब तोहसे शादी। करबा ना बियाह हमसे? हाँ, कइ लेब। हाँ, तब चला फिर। चला। और सुना, हाँ। हुआँ कह दिया है ना, हाँ। हमें ये पसंद है, शादी हम इन्हें से करब। अगर हुआँ फिसला तहार जुबान, तो तोहार गटई से रतवाई दिए। चला ठीक, वैसे हम ना जानते रहे तोका। अबे आगे देखा, काव काव तोका देखाए। चला, चला। चला, उठा। चला। पसंद ही ना? हाँ, बाटू। कोनो दिक्कत है ना? कोनो दिक्कत ना कोनो प्रॉब्लम ना? कोनो प्रॉब्लम ना आवे। तो ठीक बा, चला। आवा। हाँ, चला। चला, चला। ए बाबू। का बा? भैया, बे, त का करता है नु? अरे ससुर, आवत है, बतलात हाँ। चला, ठीक बा भाई। ओका जा जल्दी लाग, बट्टी बिल्टी बिल बोलता है। उठा भैया, उठा। अरे राजू, कुर्सिया वहीं कुर्सिया धर दे। दे। ला। गिरवैया का है बेटौना का? का हमार लाल रिश्ता सेट हो गया? रिश्ता सेट हो चाहे ना हो, लड़की हमका पसंद हो, अब लड़की पास है, अब बात करा तू। जय हो! जय! एकदम बेटो, हमार दिल खुश कर दिया तू आज। अरे यार, जैसे जान पर हम युद्ध लड़ के आवत है, जीते आई, नारा लगावत है। नाहीं जानता है तू, हमरे अस लड़की पाई के ओ गंगम जय बोलबे करी, कहो बुढ़ऊ। देखा बिटिया समझदार है। चला ठीक है, बातचीत कराओ, चली घरे अब। ये बताओ समधिन, हाँ। अब हमार तो रिश्ता जुड़ गया है। हाँ। ये बतावा, ये गोद भराई बड़ अच्छा कब किया जाए? सुना बात यार, हमार इनकर शादी फिक्स भई, हमार इनकर रिश्ता जुड़े बा ना, तोहार समधिन से कौन रिश्ता जुड़ गया? चुप सुने के, समधिन समधी के रिश्ता जुड़े? चला ठीक है। ए माई, हाँ? उनसे माँ बियाह करा दी तुम। अबहीं एक फाट मारब ना, निबहुरो भाई जमीनिया में धस जाबा याद है तू। ए भाई, हाथ बियाह कर चला। ए! ए बाबू, कुल जौन है ने, हर चीज पक्का है, सब चीज सेट बा, ठीक है? हाँ। अब लेन देन की बात कर ले। रुका, बात करता है, तू ज्यादा दिन बढ़ावा आगे गया, हमारा रिश्ता खराब हो जाए। हाँ, बात कर ले। हमका बात कर दिया, बोला जी ना बीच में। बात कर ले। हे, हे, हे। अरे, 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 अरे। का भे? कायदे से बैठे रहा। ए भैया, ए, यहाँ आवा। तू यार गुंडा ही है। यहाँ आवा। हाँ। हमरे भैया का करे मारा है? हमरे बहनी का करी आँख में आ रहता है ना? आँख मारे रे? नहीं। अरे ससुर, आँख मरबा तोका सब मरे। आँखें ना चुम्मा देहन। करे? कर रे। और मारा, और मारा। भैया। अच्छा भैया, रहा, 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 रहा। ए, ए। बैठ, ही बैठ। और मारा, ही भूल और मारा, और मारा। तो सजा ये यार, भूल बैठ, भूल बैठ। ऐसे बैठे रहा। अब की अगर टिबिल टिबिल बोला ना, तो जान ला हमार चप्पल पड़े तोरे मुँह पे। ठीक बा। हमार निगाह तोहरे ऊपर रहे। चुप रहता राजू, तू टिबिल टिबिल बोलता है बीच में आके। ये बताई ना, ये देख मरियम ना, ये चश्मा हमका दई देते हैं। दई दे ना। तोहरे घरे वाले हमका देंगे, ठीक बा, हम ना देब तोहका। दे चले बका। तो? अब पिछोरवा का बातचीत भई रही ही? ठीक है, न लेब। नहीं ले ले। हे बिटिया, चुप रहा। ठीक बा। समधिन बतावा। हाँ। कब किया जाए गोद भराई, बड़ अच्छा का बतावा। हम तो सोचत रहे गोद भराई अब्बे कइ लेता, बियाह नवंबर में कइ लेता है। बड़ी जल्दी आनी है तू तो। और का, ढेर दिन जवन है ने, तय तबान कइ के रिश्ता छोड़े के नाहीं चाही, तुरंत कइ लेके चाही। अच्छा बा, बतावा, लेन देन कैसे करबो? आ जवन जैसे कहबा वैसे दे देबई। मम्मी! हाँ। इनसे पूछा का लेही? हाँ, सही बात है। लड़के के बारे पर एक बार लड़के बताए। बेटवा, तू ही बतावा। हम बताई, हमका बाबू ने, हाँ। हमका तीन ठे फॉर्च्यूनर चाही। हाँ, हाँ। और ना, हमका पूरा सोने के कपड़ा चाही, सोने के जूता चाही, हाँ। सोने के चड्ढी चाही, हाँ। और हमका सोने के बेड चाही, हाँ। और सोने का अलमारी चाही, हाँ। कुल चीज सोने के चाही। अरे तो भैया जाए के सोने के दुल्हनियो कहूँ से गढ़ाई लेता। नाही, तो भैया खूब डायलॉग मारत रहे ने, कहत रहे हमार सोने के चप्पल आई, सोने के कपड़ा आई, हमार जहाज बा, हेलीकॉप्टर बा, तो हम इतना, जब तुसे इतना बड़ा हवे की है, तो हमसे मांगे लेके हो बाबू। पिछवा का समझाए है? तुसे बड़वार हर गया ना? हाँ, बड़वार ही। लगाई फोन। बड़वार हन बाबू, अब देखा बाबू, हमको जान अपन बात करा। बिटिया, तुसे शांत रहा, अब जान दिया। हम तोर माई से बतलाई ले। अरे, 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 अरे। ए, तू कौन ए, काकी जान मचावत है, चुप। काव करते लोग का देखत ना हो? बाबू, एक कब्बज मारता है, समझा ले इनका। गलती बिना गलती मारता हवा? और कौन बैठे है? अरे कहाँ शांति से बैठे रहा, चरमनई बातचीत करत है, हमें नौटंकी फाने हा तू। चले ठीक बा, फिर आप सब जाई हैं। बाबू चला यार, अब चला। अब गोद भराई करावा जाए, तब हम क्लियर होए कुल। हाँ, ठीक वही महू सोचता है। हाँ, चला। ससुर लात मुँह खवाई ही है। चला। और एक बात, हाँ। अब आज के बाद केहू दुआरे जाया ना, तो मीठा उठा लेहे आवा करा। हाँ, ठीक, चल बाबू, चला। चली बेटवा? हाँ, चला। अच्छा समधिन, हाँ, चलत ही, हाँ? चलत ही बेटवा। चल। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। चलत ही बिटिया, हाँ? चल। आवा जल्दी। ए, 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 हथवा मिलाई ले। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। I love you. I hate you, हाँ? जा भैया, तू का, तोहर नमस्ते जीजा। हे अम्मा। हाँ। बाप पहिनावा प्लास्टिक चड्ढी और बेटवा पहिनी सोने की चड्ढी। हे जौन माई हईन हमरे देश के, इनका हरकत रहे कि कम फेंकू, कम फेंकू, ये मार झोंके परी यही हैं। ये तो ऐसे घर बिछाए दे हैं। हम कहे कई जान ऐसे फेंकी, ओढ़न इहे कुल सुन के इसको एकदम फटाक से फिक्स कई दे। फिक्स कई दे। अब हमका लागत है ना कैंसिले बाटई। ना, रिश्ता एकदम फिक्स होइ गया, हम जाते घरे में आराम से सोवई। हाँ, जा, जा, जा। हम जाते हैं अम्मी। जे भैंसी कोट डाई दे एक दाई। जाते हैं।